अरे दादा, भैया तोहरे लोग से एक तो हाथ जोड़ के विनती करे वाले हन, वीडियो का पूरा देख्यो, और नहीं तो अगर छूट गा तो बाद में ना कहो कि कमलेश भैया हमें काहे नहीं तू बतायो है। तो भैया, अरे दादा, असौ लगन मा, अरे ददई, लागत है कि हमरे हरदी लाग जाई पिछुआरे। अरे दादा, हमार बियाह होए वाला है, बियाह, शादी, शादी। अरे दादा, तो जितना लोग भैया हमार वीडियो देखत हो, वतना लोग, सब लोगन का, अरे दादा, हमरे बियाहे मा बारात चले के है, बारात। अरे दादा, अब तोहरे लोग भैया, जे कार्ड पायो तेऊ, और जेका कार्ड ना मिली तेऊ, सब लोग हमरे शादी मा बारात जरूर चलेउ। और सभे लोग सगुन, जौन कार्ड नाई दिया जाथे, नेवता हो नेवता, उ लिहा आयो, 100, 200, 500, जवन दिए क होई, 1000, 2000, तवन सब लोग लिहा आयो। और भैया, जेका जेका शादी मा सबका बारात चले के का बताई थे, अपनो चलो, अपने यारो दोस्त का कह दिहो। अरे दादा, और सब लोग संझा का, रात का 10 बजे हमरे घर से बारात चली। अरे दादा, गोंडा बलरामपुर जिला, उत्तर प्रदेश। अरे दादा, हुआँ से बारात चली 10 बजे रात कइहाँ, और जाए के ओका लखनऊ चार बाग के पास। अरे दादा, और सब लोग 10 बजे राती का बारात चले के है, और सभे लोग अपने घर से खाना खाए खाए के तब आयो, बारात चले क होई ते का। अरे दादा, काहे कि 10 बजे राती के जब बारात चलबो हमरे हियाँ से नी, तो वैसे पहुँचत पहुँचत लखनऊ मान लियो कम से कम अगर 3 घंटा रख लियो, 2.5-3 घंटा, तो 10 2 12 तो बजिन जहे, 1 बजे राती के पहुँचबो बारात। तब 1 बजे राती कहीं अब कोई खवावे कि ना खवावे हुआँ हमरे ससुरार मइहाँ। अरे दादा, तो सब लोग यही लिए खाए खाए अपने घर से और बारात चलेउ और सगुन जरूर लेके आयो। और तोहरे लोग का बताए दीत है कि हम चार पाँच ठो ट्रैक्टर ट्राली बुक कराए हन गोंडा से लखनऊ जाए के लिए। अरे दादा, चार बाग, चार बाग। अरे दादा, और पाँच छः ठो ट्रक भट्ठा पर जौन ईंटा ढोवत हैं, और छः सात ठो गदहा वाला बुग्गी, जौन कच्चा ईंटा नहीं ढोवत हैं भट्ठा पर। अरे दादा, वही सब बुक कराएन है। अब अगर और व्यवस्था चाहिए तोहरे लोग का, तो अपने अपने घर से सब लोग कमरा, चदरा, रजाई, गद्दा सब लोग लिहा आयो। काहे कि जब हमरे बिहावा मा बारात चलबो सभे, तो हुआँ रतिया भर रहबो, तो लेटबो बैठबो केह पा, सोइबो केह पा? मान लियो खटिया ना मिला, तो अपने पास गद्दा गलैचा है, तो ओका गद्दा बिछाए लिहो, चदरा बिछाए लिहो, ओढ़ लिहो, ओढ़ लिहो आराम से नी। और नहीं तो बादी मा ई कहबो कि कमलेश भैया, तोहरे शादी मा बारात गेन, और ओकरे बाद तोहरे ससुराल वाले सेवा नाई किहिन। अरे दादा, तो पहिले हम बताए दी थे भैया कि सब लोग से हाथ जोड़ी थे, सब लोग हमरे बियाहे मा बारात चलेउ, अपने घर से खाना खाए खाए आयो, सगुन दिए क होई जौन पैसा ले आयो, ओकरे बाद में अपने घर से चदरा, गद्दा लिहा चलेउ, काहे कि हुआँ हमरे बियाहे मइहाँ जब चलबो ससुरार हमरे, तो हुआँ लेटो बैठा जाई। और बाकी सब भैया तो जुड़ा रहो, हमरे शादी मा बारात जरूर चलेउ। और हुआँ भैया एक चीज और बताए दीत है, जितना लोग कच्ची पक्की वाले हो, अरे दादा, पी पी के हुआँ सबका नागिन डांस करे क है और नरदहा मइहाँ, अरे दादा, गिरे क है। और तोका बताई थे, छह ठो तो हमरे साली हियें और सात आठ ठो तो सरहज हियें। और तुमका बताई थे काका दादा बिल्कुल भरा पड़ा है का जान लियो, तो तोहरे लोग आपन निगाह बचाए बचाए चलेउ। और नहीं बरतिहा भर भैया अगर कोई कूटा गयो, मारा गयो हमरे ससुरार मा, तो एका जान लियो, हम्मे फिर शिकायत ना करेउ। काहे कि भैया बहुत जने अइसन होत हैं कि हुआँ मोबाइल नंबर माँगे लागत हैं, अँखियावे लागत हैं, और बहुत जने पूरा बराती मा हुआँ रुका रहिहें, शादी ब्याह में जइहें यार दोस्त के, और जब चले लगिहें तब जानत हो रस्ता म का कहिहें, कहिहें, "का बताई भैया, अगर कहूँ आधा घंटा हम रुक जाइत और ओकरे फलानवा के ससुररिया म, बरतिया मा, तो उ पियरकी सुटवा वाली जौन हमें बार बार देखत रही, वका हम सेट कइ ली।" तो भैया सेट पेट करे के चक्कर में ना रहेउ, नहीं तो हमरे ससुरार कूटा जाबो और अघाए जाबो, का जान लिहो। सब लोग का हमरे बारात मा फिर से एक चक्कर निमंत्रण है, आप लोग का चले क है, चले क है। बहुत बहुत धन्यवाद। अरे दादा, लागत है कि हमरे हरदी लाग जाए पिछुआरे ददई।